का रे, घर में ताला लगाए के नाई गए रहे का? ये कैसे के दरवाजवा खुला है? हाय रे मोरी मैया, हम तो घर में ताला लगाए के गए रहन, अमही देखो चबिया हम बेगवे में रख्या हन, तो ई दरवाजवा कैसे खुला रहि गए? अब तै जानबे कि हम जानब? हम कहन कि अगवा इहे खड़ा हन त ताला वाला मार के आओ बढ़िया से। अरे हमार दादा, चलो अंदरवा देखा जाए, कुछ चोरी वोरी तो नाई भा है घरा में। हाँ हाँ, चलो देखा जाए, चलो। ई दरवाजवा कुल खुला है, लेकिन सामान अक्को नाई गायब है। हाँ, सही कहत हो, हम समनवा जहाँ कुल रखे रहन वहीं के वहीं रखा है, कौनो सामान नाई गायब भा है, तो ई दरवाजवा कैसे खुला है? अरे ई का, ई कैसन आवाज आवत है बेडरूमवा में से? कहूँ चोरवा तो नाई हुए, नींद आइगा हुए और जाए के गद्दा पाए के बस सुतिगा हुए। हाँ, सही कहत हो, ई खर्राटा लिए के आवाज आवत है, कमन हुए, चोरवे हुए सूता है। हाँ, चल, चल के देखा जाए तो। बाप के राज पाए के सरऊ हमरे बेडे पे सूता है। एक काम कर, हई बेगवा वेगवा यहीं रख दे और डंडा लइ लियो तोरे दूनो मिली, दूनो मिली डंडा लइ लियो और जैसे देखियो जैसे लगे पीटे। हम्मे खत्ती वो मोटका लठिया लाया जल्दी से, जौन हम बम्बई से लइके आ रहन। हाँ, चलो चल के देखा जाए तो। आज लागत है कई जमाना बाद हमरे हाथे खुजली मिटी, हमरे हाथे में की। हो लियो बहिनी, दहिजरक पुतवा आपन बिस्तरा समझ के सूतत है, खर्राटा लियत है इतना तेज तेज। आज इन्हें छोड़ब नाई, मार मार के चटनी बनाए देब इनका हम। रजइया हम जैसे घसकाइब, जैसे तोहरे पचन लगे बजावे। छोड़े के नाई है, भाग ना पावे तोहरे पचन देखियो, और मार मार के एकर भरता बनाए दियो, यही लागे बिस्तरवे पे। बाकी थाना पुलिस जौन होई, वो हम देख लेब, बाद में निपट लेब हम। जाइत है हम रजइया हटाए, तोहरे पचन तैयार रहो। तू एक बाजी बस रजइया हटाओ बस, फिर ओकरे बाद में देखो हम इन्हें कैसे चटनी बनाइत है। अरे दादा हो, अरे दादा हो, हम चोर नाई होई, चोर नाई होई हम। अरे हम चोर नाई होई, सुखवा होई, सुखवा, रुक जाओ, ना मारो हमें। अरे रुक जाओ, रुक जाओ, ई तो सुखवा हुए, ई कहाँ से आए के यहाँ सूती गए हमरे बेडा पे? रुक जाओ, रुक जाओ। अरे दादा हो, बड़ी मार मार दिहो तोरे हमें, बहुत मार मारे हो। का रे सुखवा सारे, तै हमरे बिस्तरवा पे आए काहे सूता हस? हमरे सोची कि कौनो चोर आए के सूता है घरा में। अरे बनवारी भैया, तू नाई जानत हो, तहार गेटवा खुला रहा, तो हम कहन कौनो चोर वोर घुस जाई, ऐसे बढ़िया हम रखवारी कैली, जब तक तोहरे नाई आवत हो। जाओ दादा, हम सोची कि कौनो चोर हुए हमरे घरा में घुसा है, एक नाते हमरे डंडा लेके खूब पीटो दिया गए तुहें। अरे भौजी, अब का बताई तोहरे पचन के, कम से कम देख तो लिहे होती रजइया उघार के एक बाजी। अब का करी भैया, यह तो गलती होई गा है हमन से। अरे सुखवा, अब जाए दे, का करबे, गलती होई गए तो अब चल डॉक्टरवा के लगा, अब पट्टी उट्टी बनवाए दी हम, चल। अरे दादा हो, अरे माई हो, बहुत मार मारे हो तोहरे। अब का, अब तो एक महीना लग जाई हमें बिस्तर में बैठत।